तू कहाँ लगा के आए हो हमार राजा हो? राम जाने तहार चेहरवा एकदम चम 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 चमकत बाटे। हाँ, अरे ठीक से देखे नाहीं मिलत बाटे हो। तुम्हें पसंद आइस कि नाहीं पसंद आइस? हाँ, आज हम लगाए है ना फेयर हैंडसम क्रीम लगाए है, हाँ, कि हमार चेहरा के ना निखर आ जाए, निखर। हाँ, और तुम्हें नीक लाग है कि नाहीं हमार चेहरवा, हमार करेजा हो? हाँ, बताओ, हमार स्वीट हार्ट बेबी हो, बताओ। तू हमरे लिए लगाए का आए हो दादा, हमरे लिए लगाए का आए हो कि फेयर हैंडसम क्रीम लगाए हो हमरे लिए? राम जाने ना जान मारे तो जान तहार चेहरवा, हाँ। अरे और मने तब का, और केकरा किए लगाए का आई बा? तू ही तो हउ एक ठे हमारे महबूबा, हाँ, गुलाब हउ हमारे एक ठे तू ही। एकदम गुलाब नाईं महकत हउ हमेशा, तू का लगाए रहत ही जौन एकदम गुलाब नाईं महकत है तहार पूरा बदना, का लगाए रहत ही तू? अरे वो सीक्रेट हम कैसे बताइ देते हैं कि का हम लगाए रहते हैं? नाहीं, नाहीं, सही है बाटे, हमार करेजा हो, ना बताओ, मैं, हाँ, ना बताओ। वैसे ये हमार करेजा, कैसे लड़की तू बच के आए हो? जनबे करत है, लड़की तुम्हें अक्को बुने नाहीं जाए दिया था, अपने नजर से दूर नाहीं करा था, तो कैसे आइ गए हो? अरे वैसे आइ गए न, सा झूठ बोल के आइ गए न। हाँ, का बताई, हमें लड़का ज्यादा तू पसंद है, काश तू हमें पहले मिली होतू ना, तो राम जाने तुम्हें हम अपन छोटका के ना मेहरारू नाई बने दियतिन, तुम्हें हम अपन मेहरारू बनाए लियतिन। हाँ, राम जाने तो पहले मिली होती हमें तो ऐसा चोरी चुप्पे ना हमें तुम्हें ना मिले ना देवे के पड़त। हाँ, मिले चोरी चुप्पे हमें घर वाले से तुम्हें मिले ना पड़त। अब तो दिहन दिहारे मिलतिन तो हंसे। तोहार ये बात है, हमें बहुत शर्म लागत है, राम जाने ऐसा ना कहा करा। या हमार करेजा, एक ठो गाना नाहीं सुनाइ दिया तो कि हमारा मन खुश हो जाए, हमार करेजा हुआ। अरे हमार करेजा हो, तुम्हें गाना सुने के बाटे अपने जानू के मुंह से, तो ठीक है, अपने गुलाब से मुंह के ना ले एक ठो गाना सुन लिया तू, हाँ, तोहरा मन खुश हो जाए। तू सुना। तू सुनावा हो हमार गुलब्बा। तोहार दिल हमरे दिलवा पे राज करता, तोहार दिल हमरे दिलवा पे राज करता, ए राजा पायल उतार दा। ए राजा पायल उतार दा, आवाज करता, ए राजा पायल उतार दा, आवाज करता। अच्छा, तो ई बात है। ये हमार गुलाब जामुन, हमार लड्डू, हमार बर्फी, हमार पेड़ा, हमार कुल, हाँ। ये तू ये गाना सुनाई दो कि हमरो दिल खुश हो जाए। तोहरे मुँह में ना, तोहरे रगिया ना इतना नीक बैठा था, इतना नीक बैठा था कि का बताई, हम फिदा हो जाते ना तोहरे रगिया पे, हाँ। ई बात है, हमार गुलाब हमरे मुँह से गाना सुनिए, हमार रस रमेली। अच्छा ठीक है, अपने हम ना गुलाब के लिए ना एक ठो हम गाना सुनाई था, तो सुना। तो सुनाई। नईका मोबाइल तोहर दिहल पकड़ाइल बा, नईका मोबाइल तोहर दिहल पकड़ाइल बा, मिले मत अइहा मोहल्ला गरमाइल बा, मिले मत अइहा मोहल्ला गरमाइल बा। वाह, वाह, एकदम चाँद, चाँद लगा दिया राम जाने, बड़ा नीक गाना गाया, हाँ, बड़ा नीक गाना गाया। तो और बताओ, हमार करेजा, हमार राजा हो, हमार सौतनिया ललकी है, तोहर खेलवा रखा था कि नाहीं रखा था? और दूध दूध दिया था कि नाहीं पिया का, हल्दी छोड़ का, हाँ? और तोहर पैर वैर दबावा था कि नाहीं राती के, बताओ? कहाँ रानी, तोहरे जैसा पैर के दबाए पाई, हाँ? तू दबाए दे, तू राम जाने थकवा उतार लेती एकदम, हाँ, थकवा उतार लेती। तोहर जैसा हथवा लग जात वैसे हमार जियरा क आनंद मिल जात है, हाँ। ई बात है। हाँ, हाँ, जानू गुलब्बो हमार, यह बात है, हमार स्वीट हार्ट बेबी, यह बात है, हाँ। का हो बनवारी कम्मा, अकेले अकेले धूप लइ जात बाटा, धूप में बैठ के? आओ, आओ रीता कम्मा, आओ बैठा, आओ, आओ तुम बैठ के धूप लइ लिया। का बताई रीता कम्मा, हुआ इतना ठंडी लागत है राम जाने ना, एक तो सजवा ठंडी हुआ था, एक तो सुबहिया से ठंडी हुआ था, हाँ। तो वह, और हवैया बहे लाग तो और ठंडी लागत है, हाँ। और तो मने का नहीं बनवारी कम्मा हुआ, ठंडी हुआ तो बाटे ही लग गया था, ठंडी झर जात बाटे, तो और दिसंबरवा जनवरी में का वही दादा। अरे अब की ठंडी बहुत, बहुत ठंडी पड़ी, देखू चाहे रीता कम्मा हुआ, देखू आज अब की ठंडी तो बहुत रिकॉर्ड तोड़ दी, हाँ। और तो मने का, मने इतना ही ठंडी लागत बाटे, तब तो दिसंबर उसरम तो और ठंडी वही पड़ी दादा। और बताओ रीता कम्मा हुआ, गेहुआ बुआ उठा सरसोईया अरसोईया? हाँ बनवारी कम्मा, सरसों से तो पहले बुआ उठा रहा, गेहुआ परसोईया बुआ गया है, हाँ। वैसे कुछ भी कहा, हाँ, तोहार पतोहिया कुल बहुत नीक है, हाँ। राम जाने तुहे पतोह एकदम जस चाहत रहो तू, वैसे मिल गया तोहके तोहरा पतोह, हाँ, तीनों तीनों। हाँ, उ तो हइये बाटे, हमार तीनों पतोहिया राम जाने एकदम खड़ा सोना हो, हाँ, न तीनों। तुका अपने पतोहियन से मंगाई था, चाय पी लियो, हाँ, पकौड़िया खाई लियो, पकौड़ी बनाए रहे उन्ने, हाँ। ये ललका, ललका, ये मोटका, चाय ले आओ, हाँ, और पकौड़ी ले आओ, को आ बता रहे घर है। लाई थे अम्मा। हाँ, ले आओ, जल्दी ले आओ। नमस्ते काकी। हेलो, ले ले चैया। नमस्ते दुल्हन, नमस्ते। नमस्ते काकी हो। हेलो, पकौड़िया खाई लियो, हाँ, और चाय तो और मांग लियो, ठीक है? नमस्ते दुल्हन, नमस्ते, लाओ। ये अम्मा, तो हम ललका जाता है ना खेते में, हाँ, खेतवा देखी आई एक बार तो, देखी इधर गेहुआ जाम बाटे, कि चिरई उरई तो नहीं लागत है। हाँ दुल्हन, जाओ, जाओ, देखी आओ, हाँ। ये अम्मा, चिंकी पापा कहूँ देखू है? नहीं, नहीं दुल्हन, कहूँ तो नहीं देखी ना, क्या पता खेतवा हुआ गया हो। नहीं तो कमवा नहीं गया बाटा का हो? नहीं अम्मा, आज छुट्टी लिए हैं, कहत रहे आज कामे पे नहीं जाब, हाँ, तबे कहा पूछत है ने, कमवा पे नहीं गई, और गेहूं नहीं दिखाई देत है, ना तो खेतवा में गए हैं का? आ देखा ना, ये कहूँ नहीं दिखाई देत बाटे अम्मा हुआ। अरे वही कहूँ दुल्हन, तू तो बिखाम में परेशान होत है, आ देखा ना, ये ही कहूँ वही, हाँ, नहीं का? हाँ ललका, तू कहाँ चिंता करत हऊ? हमारी तो बेजर है देखना ये के भैंसिया के लिए थोड़ा कोयर ले आवे, हाँ, चरी काट के खेतवा में से। अच्छा, अच्छा, वो हमें ना पता रहा ना जीजी, तो थोड़ा टेंशन होत रहा। अच्छा, जा दुल्हन, तो लोग जब देखियो, अभी ना जल्दी आ जाओ घर, हाँ, इन्हें कि इन्हें घंटा लगाई दी। नहीं, नहीं, अम्मा नहीं, जाते जल्दी देख के आ जाब, हाँ। चलो ललका। हाँ, हाँ, चला जिज्जी। का जाने कहूँ हमें लोग के ढूंढत ढूंढत कहूँ आए ना जाए दादा, हमरे बहुते डर लागत है। हाँ, तोहसे मिलब भी जरूरी रहत है, तोहसे नहीं मिलतिन तबो जरूरी रहत है। राम जाने हम दुनो जन से फंसातिन करेजा हुआ। का बताई करेजा, तोहरे सथवा यस टाइम में बीत जाता कि हमें खुदे नहीं पता चला था। मना कहा था कि ये तुम्हें ना एक लफ्ज से भी दूर ना करी, लेकिन का बताई। का करबा, का करेजा, जौन भगवान लिखे हैं ना, ओका हमें लोग बदल थोड़ी ना सकाते रहे, बदल थोड़ी ना सकाते रहे। और एक काम कर सकाते रहे, ललका के ना तलाक दे दिया, हाँ, तू, और हमसे शादी कर लिया, हाँ, हमसे शादी कर लिया। काहे कि ना हम तोहरे बिना नाहीं जी पाइब, तू हमरे बिना नाहीं जी पाइब। तो ये एक ना, एक काम है अपने लोग के, हाँ, ओका तलाक दे दिया और तू हमसे शादी कर लो, हाँ। ई बात सही कहा तो करेजा हो, आजे रात एक वन्ने तलाक तो हम जरूर दियबे। ये ललका, ई कौनो ना कौनो आवाज आवत है बहिनी हुआ। हाँ, हमारे जीजी जैसा लागत है, हमरे चिंकिया के पापा का आवाजिया, दखनैया का आवाजिया लागत बाटे। ये हमारे जीजी, लागत है उनका दोनों बीच में कुछ बाटे तो रहे जीजी, हमारे जियरा घबरात बाटे जीजी। हाँ, हमरे चिंकिया के पापा कुछ ना हुए दादा, हमरे चिंकिया के पापा ओकरे प्यार में ना पड़े दादा, ओकरे प्यार में ना पड़े। हे भगवान, ऐसा कुछ ना होए जैसा हम सोचत है। अरे ऐसा कुछ नहीं होई रे ललकी रे, चुप रहते, चुप रह, निगेटिव ख्याल ना लेके अपने दिमाग में, हाँ, पॉजिटिव ख्याल लेके आ बहिनी, हाँ, टेंशन ना लेते, ऐसा कोनो बात नहीं होई, हाँ। जनता नहीं, चिंकी के पापा ना बहुत अच्छा है ना, और दखनैया नहीं जनता ते, दखनैया बड़ी नेक है, ठीक बाटे, हाँ, तो अपने दिमाग में ना खराब ख्याल ना लेके आ बहिनी। या दीदी, समझावत है अपने दिल के, लेकिन मनते नहीं बात है दीदी। चला एक बार देखा दे दीदी, का हुआ बाबा दीदी। अरे, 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 बड़की दीदी, देखा, हम का देखा था, ई दादा। ई का देख लेन बड़की दीदी, हाँ, हाँ। ई चिंकी पापा हमरे का करत है दादा, यार, देख रही है, दादा। हाय रे मोरी भैया हो दादा रे दादा, हाय हो मोरे बप्पा। ये देख ना, ये भतार काटा नहीं का, ई का करत है भतार काटा नहीं का, ई का करत हऊ? जीजी।